का करबा राजा अंग्रेजिया तू पढ़ी के, का करबा राजा अंग्रेजिया तू पढ़ी के। ओ ला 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 ला। अरे मोरी मइया, इहे दुइ छोट गोबर दे हैं एन्ने। आहि रे मोरी दैया, यक्कौ झउआ गोबर नाय भय बाई तो। आ बहिनी आए रहेन गोबर बटोरे, अउर हियाँ तो गोबरे नाई ना। ई दुइ छोट गोबर काव बटोरिए का, काव ले जाए, काव पाथी पूथी। आ कुल मिलाए केतनी सारी भैंसी हैं, तो का चारो पाँच झउआ गोबर नाई निकरे के रहा? बहिनी, एक झउआ गोबर शायद मुश्किल होइ जात बा। वो देखा बहिनी, मोटकी के, ललकी के, दखिनाही के, अउर का कहत है, अच्छा टिकलिया के। अब बहिनी सबके भिटहुर तैयार होइ गए बा जानू। अब बहिनी दखिनाही के तो खाली एक ठो भैंसिया बाटे। अब बहिनी उ दू दू भिटहुर तैयार कई डारिस। ऐसैती अब भैंसिया हमार बहुत दुबराई गई है, काव करबे करी। कहूँ चारा पानी रही न गबा, कहाँ से लइके अउबे करी काव। तंची हरेरा अरेरा खाती तो जबराबो करती, गोबरो देती चार छोट। आ ऐसो तो लागत बा बहिनी भिटहुरो हमार न तैयार होए, काव करबे करी। आ बहिनी सोचे रहन है कि दू दू भिटहुर तैयार कई होइ जाए हमार, तीन तीन चार चार पाँच पाँच बहिनी जानवर हैं छत छाठी, और बसकाला महिया कंडी वंडी रहे तो ठीक रहे खाना पीना बनवे के ताई। बहिनी जाड़ा साड़ा दिन आई गए और तब ता और कौरा काव बाई जाए जब कंडी हमरे न रहे। और सबके बहिनी दू दू भिटहुर लालहात बा, और हमरे चारो छोट गोबर ना बटुरत बा। अब बहिनी पच पच छठ छठी भैंस हैं, उनके बच्चे हैं। अब बहिनी महीना में का दुई ओठी हमरे भिटहुर ना तैयार होए के रहा। लेकिन का करबे करी, हमें लागत है बहिनी इनके पेटवे ना भरत बेचारी, इनके का करबे करे। अब बहिनी जाई देखी केहू खेत में लाही साही भई हुआ तो उखाड़ के लाई, तंची हरेरा दियाई और दुधो दिया, हमार गइयो भैंसी बहिनी जबराई जाए, तंची गोबरो ओबरो दिए लागे। हाँ, नहीं तो बहिनी ना शायद कहूँ घास घूस बा और ना जौन बाटे हरेरा सरेरा बाटे। अब बहिनी बरसिमियो ओरसिमियो ना बहिनी हमरे गच्छानी बाटे कि काटे लायक होई जाए। बहिनी निछान पैरा खात यही बेचारी, का करबे करे, इनहू के दोष नाई ने। अच्छा बहिनी, एक टोकरी टाकरा हेरी, जाई देखी कहूँ हरेरा सरेरा पाई दी मुठा, तो बहिनी केहू पछे सरसों उरसों उखाड़ लाओ और का करबे करब। पैजनिया गिरी गई नाली में, झूलनिया बांसवारी में। हो सारी देहिया गिरी गई ना बलम के अकवारी में, सारी देहिया गिरी गई ना बलम के अकवारी में। हो सारी देहिया गिरी गई रे बलम की अकवारी में, सारी देहिया गिरी गई बलम की अकवारी में। हो टूटी गईले हमरो कमर कर धनिया, टूटी गईले हमरो कमर कर धनिया। देखी के लोभौले पिया जुलमी जवनिया, देखी के लोभैले पिया जुलमी जवनिया। हो बोले राजा मौका मैं तो भई रे लाचारी में, सारी देहिया गिर गई हो बलम के अकवारी में। अरे कहो बहिनी, हियाँ हरियरा सरियरा कुछ देखाते नाय ना, कवन हरियरा उखड़बू? और देखत हऊ सरसैया त फुलाए के एकदम गजरानी बाटे। अब बहिनी हो, चला यही कुल में से जौन बाटे हेर हार के उखाड़ लेवा जाए चार मुठा की। हाँ, नाय तो बहिनी गरुआ हमार खात ना है, जाने झुराए के एकदम जान ला कि हाड़े हाड़ देखात बहने के। बहिनी हो, हरियरवा मिल जाए, उहे मिलाई के काट दे पैरवा बहिनी, हरियर हो जाए और गरुआ खाए लेइहैं कुल चाव से। अब बहिनी बिना हरियरवा लगाए तो पैरवा कटत हइये नाय मशीनिया में, काव कइन जाए। ए हे देख रे, ए कोइली, दिया के रे बड़की जिज्जी का लहिया तो गजब का गच्छानी बा, गजब का है। अरे दीदी, हम तो कहत हई यही में हलिके और यही में के निचवा निचवा कुल पतिया तोड़ लेवा जाए, पेड़वा में के, और बिचवा बिचवा में के सरसैया उखाड़ लीन जाए और केहू पता ना पाए और लइके जल्दी से भाग लीन जाए। बड़ी बड़ी सरसैया भय बा, केहू देखियो ना पाए अपने लोगन का। हाँ रे, तै सही कहत है। चला चला रे, हला जल्दी से, केहू देख ना पावे। चल घुस। ये जीजी, ये हरिया के लहिया हुआ, यह बहुत मस्त हवा। चल पहले यहाँ घुसी जाए। हमका तो लागत बा ई मोटका जिज्जी के हुए। चल पहले मोटका जिज्जी का में घुसा जाए। ओ धीरे धीरे सरसों उखाड़ेंगे, लेके लंपट हो जाएंगे। मैं बार बार कहूँ पिया बम्बे घुमा दो, बम्बे घुमा दो पिया, बम्बे घुमा दो, बम्बे घुमा दो पिया, बम्बे घुमा दो। आए बहिनी, आपन सरसैया लहिया देख के तो हमार जियरा जुड़ाई गे जुड़ाए। अब बहिनी फुलाए के एकदम गहग्गा भय बा गहग्गा। अब बहिनी सही कहत है। अब बहिनी सरसैया ओरसैया फुलवा देख के तो इतना निक लागत, मन आनंदित होइ जात बहिनी, मन आनंदित। पियर पियर चारों ओरिया इतना सुंदर लागत है कि का बताई। अब बहिनी इतना नीक लागत बा कि का बतउबे करी, हमरे खुशी के तो ठिकाने नाहीं ना। बहिनी दू चार ठी फोटो फाटा खींच लेई और डाल देई अपने यूट्यूबा पे, अपने उनका सब्सक्राइबर उनके बेचारन का देखावत ताई कि तो उनके सबका सरसों उरसों खेत पसंद उसंद बा कि ना। बहिनी हम तो गाँव घर के मनई होई, हम चाहे जहाँ रही थे, लेकिन बहिनी हमरे गउँवा के हमका बहुत याद आवत, का करी। अब बहिनी, अब एक ठो वहाँ से ले ले, वो हरियन तो बहुत बड़ी बड़ी सरसैया बा, अब एक ठो बैठ के ले ले। अब बहिनी बैठ के होई गया, अब एक ठी बाहर चले ले बहिनी, बाहर बहुत गहब्बर भई बा। जीजी, बड़की जीजी हो। आई गई, आई गई लोग, सुंघत सुंघत पहुंच गई चूटियन की नाई। अरे दखिनाही, ये है रहिया पे। अरे हमार बड़की जीजी, तू तो अकेले चली आऊ। गएन तुका बुलावे घरे, तो पता लागो गई खेते, तो हमें दो जनी सोचन चला बड़की जीजी वही खेतवा में भेंट होए। अरे दखिनाही, सोचन जाई आज खेतवा घूमी आई, देखी लही आई हमार सरसैया अरसैया भय बा कि ना। बहिनी देखत है फुलानी बा, खूब बढ़िया गहग्गा होई गए बा। तो सोचन लाओ दो चार ठो सेल्फी ले ले और थोड़ा यूट्यूब पर डायरेक्ट आई बहिनी, तो उहे ले लागेन है। हाँ जीजी, सरसैया तहार बहुत फुलानी बाटे। अब की जान ला कि तोहरे दसन बीसन कुंटल सरसों होए बड़की जीजी, अब की तो तहार जान ला मौज बा मौज। ए जा बउरही, तो हमरे खबरवा ना है बहिनी सरसैया होए तो, और होए तो बहिनी मेहनतिया उतना कीन बा हो, जितना सरसैया ना ओकर दुगना ते हमा जानतू खाद पानी निराउब गोड़ाउब जोताउब, अब बहिनी खर्चा लाग जात है, तब होए ना, बिना मेहनत के कौनो चीज होत है हो। बहिनी हम तो सोचत है अब की हमार सरसों होई जाए तो बहिनी चार बोरिया सरसों हम लुकवाई के लिए भी बेच और अपनी ताई बनवाओ बहिनी, हम तीन तल्ला का झुमकी जानू कि नाय, अब बूढ़ा के आँखी न पड़े दिया नाय तो बहिनी वह हर साल बहिनी कुल अपनी आई लेती, एक चवन्नी हम पाई तो नाय। हाँ बड़की जीजी सही कहत हऊ, तू बनवाए ला अपनी ताई एक ठो। अरे तोहन के साथ एक ठो सेल्फी ले गई, बहुत मस्त फोटो आए, बहुत मस्त। बहिनी चला इतना कुल्ले सेल्फी खींच ले हैं, अब फोटो धइ देई, अब बहिनी बाद में डालब। अरे बहिनी आज तो जाना बाल बाल बच गएन बहिनी, खेतवा में अउते मान मा, अउते मान मा तीनों मिली आए गड़ामा पहुंची, वो तो जान ला हल गए सरसैया खेतवा में ना देख लिए होती। आ बड़की जीजी कुछ सुनती हऊ कि हमरे सन का कनवा बाजत बा, तोहरे खेतवा में केउ बा का न तो? हाँ रे लड़की लागत तो हमहू क बा, कोई बोलत तो बा हमरे खेतवा में। जीजी दू टोक गरियावा तो अब्बे जे होई बोलबे करी। हाँ हमहू क लागत बढ़िया गरियाई दू टोक, अब्बे देखी के हुए कौन भतार काटी हुए। कौन भतार काटी दई जरा का पूत हुए हमरे खेत में घुसा बा, कौन हुए? अरे लइया खेतवा में कौन लोझा पाक बा, हुमियानी धरी बा खेतवा में, आय? कौन निर्बसनिया हुए हमरे खेत में घुसी बा? ए दीदी, हमें लागत ओन्ने तीनों मिला चली गई का? कौनो आवाज आवाज नाय सुनात बा। अरे नीक भय रे, नाय तो बहिनी पकड़े होते तो जान ला लाख लाख से गारी देत, काने किरवा झर जात बहिनी, जवन जवन गारी गरियावत मोटकी। ओकरे सथवा जवन दुइ ठी चुरैलिया लाग रहा थी, ओन्नो भतार काटी कमीना है। चल चल दीदी, जल्दी जल्दी उखाड़, आ लइके भाग लिया जाए, ना तो फिर केवाए के पहुंच जाए तो जान ला बहुते लफड़ा होए। ई कवन भतार काटी हमरे खेतवा में भुन भुनात बरिया, निकर तो बहरवा, निकर। कवन पूत काटी हुए? हे बड़की जीजी, कहूँ तहार सरसैया के नाय उखाड़त बा? का कहत है रे सरसैया? अब बहिनी फुलाए गहगा पे बा, ई सरसों उखाड़े के जूनी हुए? कवन हुए हमार सरसैया उखाड़ती बाटे भतार काटी, पूत काटी? ए बड़की जीजी, हम तो कहत है जोरे जोरे गरियावा। और चला खेतवा में हल के देखा तो कवन हुए जौन बोलत रहने खेतवा में ढुकी बा। रुकी जा, रुकी जा, जिनका हम पकड़ के इनके झोटिया सोटिया ना उचाई डाइन तो मोटका जिज्जी ना आए। एक करम, एक करम बहिनी बाकी ना लगाओ इनके भतार काटो के। बतावा, हमार मनसेधू यही में खटत खटत मर जात बा बेचारा। हाँ, दिनों रात रखवारी करी थे, इनका भतार काटिन के देखा। फ्री फंड में पाई गई है, उखाड़ उखाड़ भर लई है अपने आती में है कुल। चलिए के खून पसीना कमाई हुए, तब जाए के ऐसे खेती भय बाटे। निकर भतार काटी, निकर, निकर बहरे, कौन है रे? अरे मोरी मैया, अब तो मोटकी सुन लिहिस कुल बतिया, जानी गे का न तो। अब का होए, अरे राम बचाई ले अब। बहिनी मोटकी कहू यमराज से कवन आए ना जमराज से बहिनी, जान ला कि पुरहर जमराज बाऊ। देखत यहाँ बहिनी ई अंधियर हमरे खेते महिया, अब बहिनी हमार लाही फुलाए गहग्गा है बा, वो हमार छीमी पड़ती बा, और ये हमार लाही उखाड़ती है भतार काटिन। अने हुइया का क्यों आए ये यूनी खेते बाड़ी का? ई नाई जानती हम दिन भर हम 10 पैंतरा मारी थे। बहिनी, ये तरह हमार लाही फुलानी बा, बतावा उनका आँखी फूटे ना परा बाटे, ई उखाड़े लायक देखाती बाटे। अब बहिनी हमार भरी जरी खेती हमार फूंक डरावत यहाँ से। चल भतार काटी कौना घरे खाए त निकल, और तोरे मूड़ के बार न हम बिउर लेहन कुल, त हम मोटका जिज्जी नाई, निकल भतार काटी निकल। अब बहिनी छोट छाट रही, हम अपने केहू के नाई मीनाही केहन, हम कहन ले जाए अपन अपनो साग पात बने बने खाए लिए जाए, साल समानी आवत है, और जौन बा अपने गोरू बछरू खवाए दे। अब बहिनी देखत यो फुलान लाई गा हब्बा है बा हमार, और इनका भतार काटिन का देखा। वारिस खेत समझ ले हैं, लावारिस। अब बहिनी फुलाई गे बाटे लाई हमार, तबो सब जनी नो सब घसोट बनाए बंद की है बहिनी तक ले। बतावा बहिनी नाई निकले आवत है भतार काटिन। रुकी जा, रुकी जा, तोहरे सबना निकलबो हम नहीं आवत है, देखी त कई जनी हऊ भतार काटिन आई गए। आवत। अच्छा, त तू हऊ भतार काटा, हमार लहिया कुल फूंकती हऊ आई के। ई बतावा, फुलाई के गहग्गा भय बा, तहार आँख फूट गए बाटे। ई समय हुए हमार लाही उखाड़े का भतार काटो, आई के फूंकती हऊ हमार खेत तू। ए बड़की जिज्जी, हम तो कहत हई पकड़ के झटवा उचार डाले इनके। करे भतार काटी, तोहरे आँखी फूटा परा बा, आय? फुलानी सरसों मार पूरा नाश कइ दियत हऊ तू। कैसे पूछ के, कैसे पूछ के हमार सरसों उखाड़े रे भतार काटी, के कही तो का? अरे बड़की जिज्जी, गलती होइ गई, एकदम माफ कइ द्या हमका। का करी, हमार गइया भैंसिया कुछ खाइन के नाय पावत रही, हरेरा सरेरा कहूँ देखावे नाय किन। बड़की जिज्जी, हम बहुत हेरेन, ये एक तो खेतवा देखान, हम जनतौ ना रहेन तहार खेतवा हुए, तो हम कहेन लावा दुई मुठा यही में से हरेरवा लाई चली, रहि जाई, ओन्ने के पेटवा भरी जाए बेचारिन के। अब बहिनी का करी, कुछ ना कुछ तो बवाला करहिन का परे, झूठ फुरा, आ नाय तो मोटकी हमका आज छोड़े ना। ई बतावा, हम तोरे गाय भैंस के ठेका लेहे हई? आय? का करे पाल ले तू खैया भाई, जब खियावे के बूता नाइन तोहरे तो। अब तू इतना कुल्ले जानवर चौवा पाले हऊ, तो तू एक आध दु चार बिस्सा तू हरेरा ना बोआए पाऊ, तू अरसिन बरसिन सरसों फरसों बोआए दे, आय? भतार काटे अपने गोरुन की जाति तू हमार खेतवा नास कइ देबू। माफ कर दे बड़की जिज्जी एक बार। इतना नुकसान हमार किए हऊ, हमका लाई के कुल द्या, तब हम तुका माफ करब। अरे तो जवन उखाड़ ले, वोका कहाँ से डाँड़ लेई? चाहे जहाँ से देव, चाहे जैसे देव, हमें का कुल का नहीं, हमार देव तो मतलब देव। देखा बड़की जिज्जी, अब उखाड़ ले है तो हमका जाए दियो, और ज्यादा चिल्लपौना मचावा। तार उखाड़े उखाड़े ना है, और ज्यादा ऐंठियो ना। वो देखा है ना, भतार काटो का, अपनो चली आई, अपने बहिनों को ले आए आई, मारती है, हम पूरा खेत हमार चौपटा नाश कर देती है। ऊपर से उल्टा चोर कोतवाल का डांटे, उहे हाल के है ये भतार काटिन। ले, ले फिर तू लाइन ले।